सरवा आज काहे नेटा ना चलत बा? अरे बाप रे बाप, मत रिचार्ज खतम होइ गया। ए माई, माई रे! का हरदम माई माई चिल्लात है? रिचार्ज खतम होइ जात है ना, का चिल्लात है? हो जात है ना, मी कहत है ना। हाँ। 209 रुपये दे, इम तनके 1 जीबी रिचार्ज कराई मंथली वाला। हाँ। तोहरे शरम नाई लागता कि तोहार बाप कमात कमात कैसो मरा जात बाटे, बुढ़ाई के, और खटिया धरे चाहता, और कैसो कैसो घर दुआर बनाई देहस, और जिंदगी भर तू सबे रिचार्ज के पैसा हम देई कहाँ से? जा कमा, कमाई लाए भा। का रे माई, ते पगलान है का? हम पगलान नाई है। दे दे, 209 रुपयो दे दे। सुन, सुन। ओकरे बाद कमाब दे। अब ना तोर बाप ना, अब बैठक ले लिया, सब ना कमाता, हम कहाँ पाई पैसा? अब तई कमाई लाए भा जो कमो। चल अच्छा ठीक हो, हम कमाए जात है माई, एक दाव रिचार्ज कराए दे, बिहान हम निकल गया थे कमाए। चुपई रहो, बात है एक पैसा ना बाटे, मान जो। चला ठीक हो, लेकिन हम कमाए जाब, हम समझ गए कुल। कमाए न जाबा त कहाँ से खर्चा चले? घर दुआर बन खड़ा होई के बाटे, डेंट पेंट करे के चाहे, अलस्तर पलस्तर करे के चाहे। नहीं माई, तोर बात सही है, जाते तो दोस्ते से मार के रिचार्ज कराए ले। का कहत हौ तू? का कहत है? 200 रुपये के मारे तू कमाए पठाई देत हौ हमरे एन्हे। अबे हम नई नई आई है, कुछ दिन घरे ओरे रही है, कमाए जाए लगी है। तू नई नई आई हौ, तोहे न कुछ चाहे, कमइही न त कहाँ तोहू बिहान खर्चा बिना परेशान होइ जाबू। हम सब ना डेंटिंग पेंटिंग घरे बिना ना परेशान है, न अपने खर्चवे बिना परेशान है। हमारे एक जीव केतना खर्चा बा, कमाए न जाइए, कमाए न जाइबे तोहे। मेहरारू माई हमार सही कहत। मेहरारू तोहार सही कहत बा। हाँ। बुढ़ौती में कमाबा। का करे बुढ़ौती में कमाई, कौन बुढ़ौती में काम बा? बुढ़ऊ घर बनवाइन देहे बाटन, इम दुनू जने रह लेबै। हाँ, तो लागत बा, 200 रुपया। लड़के बच्चा हुई, लड़के बच्चा कमाई है। 200 रुपया मांगत हन, दे दे, बाप देहे होई तोहार। अरे दादा हन दइहे ने, गेहूं चउरा बेचे। अरे चला, तू हमें का समझो, हमार मेहरारू नंबर एक हमें बात बतावत, कौन जरूरी बा कमाए दमाए? न लड़किया न बच्चा हमरे के रोवत। केहू ना रोवत है। हाँ। कहन कमाइल हो तबे बियाहवा केहू का करे, हमार बियाहवा कैले हो। देख दुल्हनिया, फालतू जिन बोल, जो जवन करत है कर, जवन हम कही उहे कर तू। चुप मार के जाए कमा। बस चला, हम कमाए ना जाए। सही कहत है। सरवा एक रोटी हम खात है, एक रोटी उ खात, कौन खर्चा बा? हमर रात तू शिक्षा दे का अपन, हमार मेहरारू सही कहत है। एक रोटिया पार होत। हाँ, चल रे। कुछ ना या पार होत है। बिहान त, आज त रिचार्जवा बिना ना, बिहान औरो कथा बिना झंखबा। कुछ बिना ना झंखब, चला। ना झंखबू, चला ठीक बा। हाँ, वरना दिख जाड़ू। कहो, ई बतावा, हम अकेले तोहरे बिना रह लेबे, गाँव में घर बाटे? त ना समझ पाए हमने। ना समझ पाया। हम ई बूढ़ा के साथे अकेले रह न पाई। अब हम नए नए बियाह गवन भव, दुनिया के मनई अपने मेहरारू के साथे रहतन, ए आवत देरी ना कमाई जात हैं। चल अच्छा ठीक हो, सही हो। 5-6 साल बियाह भय होई, का बहुत होई बा। तोहे देखित ना सही महू रही ना पायदा। अरे वो तो माई कह देस तब हम हामी भर ले। अरे हम पहुँचिन होइत ना तो तू कह देता हम आई जात है, जात है, टिफिन उफिन बनाओ, ट्रेन पकड़ा। सही कहत है, कौन जाए के ना कमाए। हाँ, लेकिन वो कवन खर्चा बा हमरे तोहरे? अबे बुढ़ऊ खुदे हन कमात हन, बुढ़ऊ घर बनवाए देहन, बुढ़ऊ खर्चा बर्चा न देखिए। सही कही। अब भाई, हमने एक समय हो। हाँ, सरवा जात रहे हम कमाए, हमरो सरवा जान लेना, दिमागवा में पकड़ गोबर घोर उठा रहा। वह 209 रुपये। अच्छी उम्र फिर थोड़ी ना आए, अब गड़बड़ उम्र आए, अब हम सब कमाए उमाए ना जाए बा, घरे रह। 209 रुपये वही चाहत रहा, रिचार्जवा कराए बिदा। जा केहू से ले ले, जब देइ के होए तो बुढ़ऊ आपन देही, चाहे बूढ़ा देही। एकदम नंबर एक के बात के, हम जाते ही भोलवा के लगे। हाँ, जा ले। हाँ, अच्छा अमीर आदमी इस तरी मांगे पे ना देही, जब उ तगदवा करे आवे लगे ही ने, हाँ, हाँ। तो बूढ़ा खुदे देही। अच्छा चल ठीक हो, तू जा अच्छे से बन के बैठा, ठीक? अरे हम ऐसे ही है, ना हम तोहरे लगे रहब, ना बनी रहब, तब हम अच्छी लागब। अच्छा, हम खाली तोहरे लगे रहा चाहित है। तोहरे में ना रिचार्ज जो खत्म बा ने? ना, हमरे में बा। ठीक, हम जात है मांग लेब उससे। ठीक। सरवा ई ना घरे के ऊपर गिर ये बाटे कि हमें तोड़ तार खटावे के पड़े। जल्दी से मिस्त्री बुलाए के इलर पिलर उठवाए के लप भैया बोला, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का बोला? घरे के तैयारी करता का? हाँ भाई, बनाना? सोचते ये सोचते थे ना, तीन ठे रूम है, वो सारा बनवाए दे। अच्छा, अच्छा। हम तोरे लगा कुछ काम से आए रहे। का बोला? अब हाँ कहबा कि छोट मोट विदा। तू राजू इतना बड़ा नहीं है, तोहरे लिए कौन बात बतावा तू, इतना अमीर आदमी तू। हमारे मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया, 209 रुपये चाहता। दे अरे, तू छोटी सी बात हमसे कह दी है, 209 रुपये, तोहरे लिए कौन बड़ी बात हो? 209 रुपये लत पकड़ा तुरंत। नहीं, रिचार्ज हो अगर हो तो मार देता है। अच्छा, रिचार्ज मार दे? हाँ। चला, तू टेंशन जिन ले, जब तक तोहार माई बाबू जियत है ना, हाँ। तू कौनो टेंशन जिन करो, आधी रात के हमरे लगे बा, आधी रात के हम तोहार काम कर देब। अच्छा, अच्छा। जब माई बाबू मर जइहें तो ओकर बात अलग हो। अरे भैया, ये तो हम चाहत रहे भैया, जानत है भाई, हमार मेहरारू आई बा। चलो ठीक है। हाँ। मार दे? हाँ, हाँ भैया, मार दे, मार दे। चलो ठीक बा। हाँ, हमरे मेहररुआ में ना एडवांस मार दे। ठीक बाटे, मेहररुआ मार देत है। हाँ। ठीक भैया। नंबरवा लिखे। ठीक बा। लिखे। हाँ, हम अच्छा, मैं टाइप कर दी। ठीक बा, कह दे। मेहररुआ की हो, मेहररुआ मार दी? हाँ। भैया, तोरे मेहररुआ में 299 वाला मार दी का? 209 में 21 जीबी दे, दिक्कत होए। अरे भैया, हाँ, ई वाला प्लानवा मार दी वाला। ये वाला? हाँ, हाँ। चला ठीक बा। हाँ। ये मार देते हैं। हाँ, 299 मार दे। हाँ। मिला जुला के तोहार कैसन 299 ई और 209, मतलब तोहार 508 रुपया हो भैया, गया। सक्सेसफुल होई मेहररुआ। ठीक। ठीक हो। हाँ, तो चली भैया। ठीक भैया, चला। चला भैया, तोहरे अस के ना भैया। तू टेंशन जिन ले, जब तक तोहार माई बाबू जियत है ना, तू आधी रात के बाद आधी रात तोहार काम करब। चला ठीक। चला ठीक, भगवान जा। हमार माई बाबू ऐसे जियत रहा। जा, हम लकड़ी सकड़ी तोड़ दे, तोहार माई बाबू जब तक जियत रहे, तू आवत रहा खाली, कौनो टेंशन ना हमें। तार बिजली से पतला हमार बालमा, तार बिजली से पतला हमार बालमा, मना माना ये सासू हमार कहना, मना माना ये सासू हमार कहना, बेटा कह के, बेटा कह के बिगाड़ू हमार बालमा, मना माना ये सासू हमार कहना। ए भौजी। का हो, तू का टपक परा? भूख लग बाटे, तई खाना लेता आवा। रील बनवे बैठी रहे, भूख लाग, खाना लेता आवा। जा अपने माई से खाना मांग ला। अरे तोहार रीलिए थोड़ी न जरूरी बाटे, अब जाई माई से खाना मांगे। तोहई लागत हमार रीलिए ना जरूरी ना, ए सम्मत हमार रीलिए ट्रेंडिंग में चलत बा। ट्रेंडिंग में चलत है, मुँह देखे लायक हो तो पता न कवन ट्रेंडिंग में चलत है। मनई ना, जा खाना लइके आवा, हमरे भूख लाग बहुत तेज। नदी के आड़ू में चला जा, हमें लगा नहीं तो पे दो हुचा लगाए। अगर बड़े भौजाई न होतू ना, तो कूच दे जो नहीं। तो देवर न बंद होता ना, तब पे हुमुच दे, चला जाता यहीं से। रील बनावत रील बनावत है, हीरोइन बनत है। हीरोइन तबई के। हाँ, जाई शीशा में पहले मुँह देखा। हीरोइन बने आई। ले। नदी ग्याड़ू, जरा था ना हमें देख रील बनवत है ते। जरता ही जिंदगी तोहर चली जाए, जा। इतना पानी वानी बरसत बा, यही दुआरे घास बा, हिम का घुसुरा लड़के आवत हे माई। का भैया? हमरे भूख लाग, खाना दे चला। अरे भौजैया ना देस? अरे उ उल्टे सीधा बोलत हउए, बनावत हउए रील हो। का तो भौजैया से मांग। आई है निया रील बनावे, खाना न देही, जाके मांग ले होता। अब जौने हिसाब से बोलत हो ना कि जान लग हमार रिस लागत हउए, मार देई, अगर हमार मेहरारू हो तो चप्पले से मारी तोके। अरे बाप रे बाप। हाँ, मैं कहा तो देवर ना होता तो मुँह तोहार कूच देई। इतना बड़ा जवाब लगा। हाँ, कहा तो जाइके अपने माई से खाना मांगा। इनकर इतना बड़ा हिम्मत होइ गयो हो। हाँ। जिंदगी भर तो माई बनाए, सत के था बिना इन्हें बियाह के लिए आए, माई के बनवाई के रहा हता। तो भैया से कहता है ना, डांटे तही, कैसे मन बढ़ाए रही हैं। चला, चली देखी। चला देखा, हमें खाना ना देत हैं। चला। बरहई बरिसिया के हमरी उमरिया, अरे उमरा ना, पिया गइल परदेसवा, अरे उमरा ना। बरहई बरिसिया के बादा भेजले चिट्ठियवा, अरे चिट्ठिया ना, मोरे अरे! का तूफान लेके आऊ का? तूफान नहीं। कौन नदी गाड़ू? गाड़ दाग दिया। दाग का दे, खाना बदे। बेटवा, खबरदार से गारी जिन देहु, इम भलाई बा। हम बाहरे काम करत हई, तू बैठ के रिल्ला बनावत हऊ है, तोहरे लाज ना आई बा? तोहे बियाह केथा बिना लियाई है? केथा के लाज? का भाग का है, क्या लजाई? भाग के आवा चाहे बियाह के आवा। बिना लजाई? बियाह के आई हऊ, तो जैसे कही वैसे करा। एक आँखी कान्हर है, क्या लजाई? जवाब नहीं, फालतू नहीं। तब जैसे हम कही वैसे करा। का कहबू तू? बेटवा हमार खाना मांगे सा, तोहे खाना दे दे के चाहे ना। का तोहर नौकरानी है क्या? तोहर बेटा खाना दे दी, तोहर हाथ गोड़ जरिए कान बनाई दे तू। हमारे जैसे बोला कैसे ना, ऐसे बोलता हूँ माई को। का तोहर माई आई है हमरे लगा लेके आई है सैनिक का अपने माई के? तो तू ही कहू ना जा बोलाई लेके आवा माई के अपने खाना। हाँ, बोला लेके आ। जब खाना मांगे कहे कहीं हमरे लगा लेके आओ, टांडो करवावा। माई के माई हऊ का तू जौन माई से इसे बोले? माई, माई के दोन माई ऐसे जवाब लगावे के ना, अपने बाप के कह दे, जेकर केहू ना रहा, ओकरे लगे बियाह होतन। का? कितने में मेरे रोज झगड़ा करे हो? काहे ना करब? तू आ मेहर वाला ना देते का दिन तोहर मुंह कुछ दे कीड़ा की नहीं। खाना बनाइल खाइल ना लेके। माई, ई का? मेहरी वाला भाया, ऐसा ना जानत रहन बियाहवा इनके है होइत। तू न करतू तो हमार बियाह न होइ जात। कहाँ रहबा लेके? हमरे मन के बिना मनमानी करबा त। हाँ, कहाँ रहबा लेके? फालतू जी ना हमार पैदा जिन के हो तू जब बियाहवा ना पैदा के अपने सुख बिना। ई थोड़ा के आई तू आई के रिल्ला बनावा, हमार जवाब लगा। हम आओ ससुरे आए हैं सुखे बिना, नौकरानी के बने नहीं आए। हाँ, भाई, पहिले ये नौकरानी बने आए। तू ना खाबू, हवा पीबू। हाँ, हवा पी लेब हम, हाँ। खिलाए देवा कर हमरे में। कई रोटी हम निकल जा खाई घरे थे? में से। कई रोटी खाई थे? बाबू बनवाए हम लोग एक रोटी अपार, चिरई पेट अपार हो जाए। और तू तो हाथ जिन उठा। तोहार अपार होए, हमार नाई। राजू, हम तोहार नाई, तू तो कमाई के धरे हऊ ना, गाड़े हऊ। हम इन्हें थोड़ी न कुछ कहे, खाली कहे, "भौजी, खाना दे दे।" ए, कैसन हमसे खाना मांगत हन? दू लप्पड़ हमें मारे ना, मार कहा थन दे। अरे राजू, हम मारे ए, खबरदार से बेटवा क हाथ जिन लगाया, हमसे अच्छी बात ना होई। बहुते हमें छाता कहीं हुरियाई दिहिन। तोहूक मारे, नहूक मारे, अगर हमारे मेहरारू कुछ बात जान लो। नोखे के मेहर लेके आई हैं, इनकर मेहर नोखे के बात है। बहुत बोला था, बहुत बोला था। खबरदार से बताई देत है, मारा ओरा जिन हमारे बेटवा के। जर हट, हट, जौन हो देख लेबे इनकर सब, उखाड़े को जौन उखाड़ लें, खाना जिन बनाओ। खाना बिगाड़ो, खाई ले, खाई ले खाना। ऐसा ना जानत रहे, इतना नालायक बेटवा पैदा भा बाटे। ना हम बियाहवन के होई। का रे माई, ओझाई ओझाई से ना कराए दे का भौजी भैया को? लागत है मोहनी ओहनी दे देहे बा। पहिले भैया कुछ लइका आवत, कहाँ ले बच्ची, तब खाओ पहिले, तब हम खा, पहिले हमें खियावत हन, तब अपना खात रहे। हाँ। कतौ से पैसा पावे, जूता चप्पल लियाओ, पहिले हमें लियाओ, अपना फिर बाद में लियावत रहन। ई जब से आइल हो ने, तब ऐसे ऐसन करत है। जब से मेहरारू के मुँह देखे बाटे, ई बदल गया। मेहरारू के कुछ कह देहेस। हमें लगत है माई, भैया के मत फेर दे, ओझाई सोखाई। हाँ, लागत बा। हाँ। अरे बाप रे बाप। चल अच्छा, मैं खाना ऐसन पतोह आ जाए जैसे केहू के घरे में आऊ ना तो घर बसे के का उजर जाए। अरे माई, अब का करबू, अब जवन होए के रहत होनी, जब किस्मतिया में लिखा हो दुख है तो सुख कहाँ से मिले? हाँ, हैं? तो ये घरे में बैठ के चले रिल्ला बना, हम खाना बना के खियाई। अब का करबू? हाँ, यही बिना हम बियाह कइके लेके आई है। छोट है माई, नहीं तो हम कही हमारे बियाह कइ दे, हमार मेहरारू आओ सेवा करत, लेकिन अब हम नान के बाटी, चला हमें खाना दे। आवा, ले बेटवा। अरे राम राम। का रे माई? हाँ? भौजी तो कहत रही हम खाना ना बनाए, तू बनाए रहू का? हाँ, बनाए रही है, अपने बनाए रही है, तोहे झूठ देख मारी है, ना से झूठ बोलत रही। काहे झूठ बोलत रही? अरे पूरी उड़ी बनाओ माई। झोटवा हम ढकेल अपना पार हो जाबू ना दे ग्याड़ू। तोहे बिना खनवा बनाए बाटे, अपने दुल्हा बिना बनाए है। ले याक दे देन खाए। दुल्हा के लेके आई हऊ। और भन नेपटिन जाबू। हट। दुल्हा के लेके आई हऊ। आई हऊ दुल्हा के लेके। भैया देखा हम खाना माई हमें बदलिया भौजी खाना उठाए लीन देख ले। खाना का बा? तोहई बारे चला गए तो खाए लगी इन। तोहई बारे खाना ही बनाए रहे। अब ये आई हन मस्काई। इतना बड़ा के बहुत ना मना बढ़ाई, बहुत ना मना बढ़ाई। हमार बेटवा खाए ना, तोहार भतार खाए। बियाह जान कौन बियाह कर दे तू, बियाह कर बने क्या खियावे, इन्हें हम बने बने खियाए। अब हम कितना बड़ा आई, अब नान के लड़के हमार बियाह का होए? पड़वे सोई ये बाटा, बियाह कर देबे, चल। अरे हम ना जानत रहे तू एगो नागिन है, नागिन। अइबो तू दुनिया कबाहट कर अरे जान के का कर लेबू हमार, दम हो बियाह कर देना हो के। अरे बाप रे बाप, एना आई है, नियत दम देखावे। का सोचे तू हमार बियाह ना होई, हम बड़ा खोई, अब हमार बियाह होई है, समझू? बियाह ना है, तोहर कुल होई जाए। कान काई लेता? ए, तोहर भाईवा ऐसे पड़ा बाटे, ये तो जानत हउआ कैसे हमार बेटा वो पड़ा रहे का? हमार महतारी बने खियावत है, दूसरे भरोसे ना है ब्याह। महतरिया? हाँ। कर महतरिया बने खिए, तोहरी की ना नारद भौजैया होई तबै ना। हमरे भौजैया नहीं आई है ना भाई। हाँ, तब तू नारद का जानी कहाँ से ऐसन रहबै क्यों? तबे तोरे भौजाई ना आवत, सोचत हन कि आई तो हमें परेशान करी। हाँ, ना दियारो तो होई माई पुत्र ना लायक है, तभी तोहार बियाहवे नहीं होई चाहत। हमें तो अगुआ से ना दियारा फंसाए दे है। ऐसे नालायक, नालायक जिन कहो, नहीं तब वहाँ से कुछ बिगड़ा ना आइबे, पठाई दे, चली जाबी नहीं रे। कर पाइबू, कुछ न कर पाइबू, चाटा। अरे बाबू साथे हम कहा रे भौजी ना निकिन भैया के बियाह जिन करावा, सुनू ना सब जने। सही कहा था। निक कर लेता, निक कर ले। तब तो कहत रहू। हाथ जिन लगाऊ, जाने कि यहाँ चली जाऊ। तब तो कहत रहू कि नहीं, बड़ी बढ़िया लड़की बाटे, त लड़का है त न जनबे अबई कुल। सही कहा था बेटवा, तोहार कहा माने होई त काहे के भोगी, ना जानत रहे। पानी पिए चला, चला हम चलत हई बनवाई। रही है हरदम, इन्हें भी न बनाए बाटी हम। जा और बोलो जी ना। आग लागबा, कहाँ जा, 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 जा। हमरे भरोसे लड़किया आए हैं। हाँ, इनके भरोसे। पानी पी पी पेट जियावे कोई काम आई। हाँ बेटवा, अब जब हम ना जानत रहे ना। माई, एक ही बात बताई? हाँ। बाऊ के खेउर बियाह कर दे, नई नई माई आई, खाना बनाई दे। का बेटवा? हाँ, अब हम तोहार बियाह करब। माई भाई, हम नान खाई रे। तो नान खाया, तू बड़ा खोई जाबा, चला, तोहार बियाह कर देबै। मेहरारू आई जाए, तोहरो सेवा करे, हमरो तनकी लोटा पानी दे। तब कहिया करबू हमार बियाह, हमरे भूख लागो। अब हम करब तोहार बियाह, चला। चला तब तुरंते हमार बियाह करा। हाँ, चला, ठीक है। हाँ, चला तुरंते। हे माई। का बेटवा? तै हमें 200 रुपया दे दे तू, हमार चप्पलवा टूटी बाटे, एक जूता लेबै। अच्छा, अच्छा। हाँ, कुल लड़िका हमरे साथ एक जात हन, उन्ने नया नया जूता ले हन, हमार सरवा टूटिया हुआ, ऐसे एकदम पहिराते ना बाटे। या देखा, या देखा, या टूट गयो एमे के। हाँ, हाँ, देखत है टूट गयो। हाँ, तो 200 रुपया हमें दे दो है। हले लेत रहे, पकड़। हैं? अरे, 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 ओकर चप्पल टूटब। चुप। ओए देखा इनका बनराव के, आई हैं यहाँ देखा मास्क लगाई के। बुढ़िया नहीं तो। कहाँ जात हैं? जाते हमने फिल्म देखे। ए भाई। ए, खबरदार से। ए! ए भैया, हम जूता खरीदा जूता सरऊ लेबा? चप्पल बना के हमसे चल सका? हमार चप्पल टूटी बाटे। चुप रहता, जूता पहने लायक तो ना है। हम हीरो है, हम जूता पहने तो सारे जीरो है। हम जीरो है, हमार जूता है, यहाँ देखा, यहाँ देखा भैया, यहाँ देखा। ई कुल चले, तोरे लिए चले, तै कहाँ जात है, कौन समाज बा तोर? भाई, चला इनके साथ। ए माई, हमार चप्पलवा टूटी बाटे, पैसे बदे बाबा भैया रे। अरे, बोल जे बुढ़िया। हीरोइन से पैसा मांग ले, दा बेटवा। राम टाकीज में लगा बस सन ऑफ सरदार। बेटवा के चप्पल टूटा बा, जन सन ऑफ सरदार जा देखा, हीरोइन पैसा देंगे। ए भाई, ये तो आज बिहार नहीं। हट। पैसा दादा जूता खरीदम। ए, खबरदार से बेटवा के मार। फालतू बकवास जिन करू हमसे। सारे से कमाओ। ए माई, हम कहा दिन जो कमाए, हम नान के जो कमाए जाबे। हाँ। ताई दाढ़ी मोछ आई, अब आप कहिए कमाबे? अबे कान नान नान दाढ़ी बाटे तो बड़ी पड़ी है यार, देखा तो इतनी बड़ी है हमार नान को। हमरे मन से तो छुबा दू लप्पड़ लगाए थे ना, बगले खड़ा। चल, हमें चली फिल्म देखे, रो, रो ऐसे, रो। का जानी कहाँ से भैया के लेके आन, कौनो संस्कार ना आवे पर। हम कहा थे माई, उ लड़की ना सही है, भैया के बियाह जिन करावा, हमारे पास ना दोनों। अरे बेटवा, अब का कहबा, कहे में कुछ ना, ओकर नसीब रही, आई गई, अब कुछ कहा जिन। अच्छी लड़की तोहे कैसे मिल जाते, तोहार बियाह शादी कइ दे। चला, चला रोज। तू रोज रोज कहा तू हमारे एक दिन बियाह ना करब तू। कहो हे। का? 200 तू रुपल्ली लिहे बाटा, इतने में का होए? अरे, ते का पगलात है, चलत है भोला किहाँ ना, मांग ले 5-10 हजार। मिल गया। का भैया, कतो जात है का? अरे भैया, जात रहे हम सब ना फिल्म देखे राम में। अच्छा, अच्छा। सन ऑफ बिहार ना लगी खेसारी लाल के? लगी, लगी बा। हाँ, उहे वाला जात है देखे, बल्कि तोहरे ही लगे आवत रहे, हर कहाँ जात है? जात रहे भैया, तनी झरोखन की। झट से कह देता, पट से काम हो जाए। 10,000 रुपये हमें तनिके मार देता ऑनलाइन। ना यार, छोटी छोटी बात लिए तू टेंशन का लेते? 10,000 ना? 15 हो जाए का? 15 हो जाए, टेंशन जिन ले। तो 20 मार दे, 20 मार दे। 20 मार दे? हाँ, 20 मार दे। अब कितना हो जाए टोटल तोहार? और दौकी कुल 1,21,000 दे रहे। हाँ, हाँ भैया, 20,000 ही, 1,41,000। 1 लाख 21, हाँ, मेरा रुक, जौन झुमको ले रहा तब बढ़ा रहा, हाँ। 1,41,000। मार दे? हाँ, 1 लाख। मारे तोहरे पे, इनके पे? हमरे पे मार दे। हमरे मार दे? हमरे पे मारे। अच्छा, नहीं, मार दे भैया। मार दे भैया, नहीं जानना हम अपन जिंदगी समझी था, इनकरे सिवाय हमार को बाओ ना। ठीक। वही भैया। चलो, अब तो, अब खुश ना? चलो। ठीक बा, चल जा। मिले टेंशन जिन ले। ठीक बा, ठीक बा, जा। ए माई, आज सबेरवा देखे ना, भैया चश्मा लगाए रहन, अब भौजी मुँह में खोता लगाए रहन, पता न कहाँ गए न उन लोगन। अरे, अब उन्होंने ना घर दुआर छोड़ के अब यही कुल करी ही। अब उन्होंने केथऊ कौनो काम के ना आई बाटे। माई, आज 5 दिन से हमार पेट ना भर पावत हो, खानवा बनावत है भौजी ने, नमकवा इतना तेज रहत ना, सरवा मुँह सोल्हात ना, भूखी अगमारी एक आध रोटी खाई लेइत खाली। भौजी के तोहरे जांगर बटबे न की है। लेकिन माई हमार, तू कहत रहो बियाहवा करावे के, जल्दी से हमार बियाहवा कराई दे तू। अब बेटवा कसर नाई बे, अब बस तोहरे बियाहवा के नंबर है। कि ये वाला जो हम लोग पीते हैं ना। माई, हमर बियाह होइए तो हमार पेट भरे लागे, देखा तू हम कितना पतील है, पहले ही सेट हम कसे रहा। भाई। पता नहीं जोरा तोरा बात कर रहे हम। ए माई, ए आई भैया भौजी। ए भाई। ए, अपने आप को संभाल। झमड़िया खान दुनू रे। अरे नहीं यार, हट, हट। हट, हट, बुढ़िया, हट। ए, ए भाई, अरे बाप रे, अरे बाप रे। ए भाई। बुढ़िया काट दे। भाई, भैया का मुँह ना, जैसे हम होम्योपैथिक दवाइया खाए रहे, महकत रहा, वैसे भैया मुँह महकत है। ओए हाथी देखा, हाथी। ये माई बड़ी तेज रे। ए, छी, छी, छी। ये माई दारू पिए हैं। अरे भाई, अरे, अरे भैया, भाई। मैंने तो मार नहीं। हे, हमरे बेटा को ऊपर जिन गिरे, अब था जौन आराम से। तोहरे पैसा बाटे, हमने परेशान है ये। पैसा हो, बेटवा के जूता चप्पल ना बे दे रहन, पैसा छोड़ के लेके पी के आवत हन। लुंड हन। हे माई। हट के जाया हमरे लगे से। भैया एकदम पी के एकदम देख। आज ना बहुत आनंद आया हम लोग। पैर दबाएगा। नाश्ता किए थे। भैया, हमार बियाहवा कराए देबा तब? हाँ? हमार बियाहवा कराए देबा त हम खाना खाए लगे। एक सुगर देखा हो तेरे लिए। सुअर? हाँ। 12 बच्चे हैं, हाथी मिलेगी साहब। उसके पास पाँच बच्चे हैं। हे माई, देख ला, हमार बियाह सुअरी से करई है। पांच बच्चों की माँ चलेगी, एक जगह से फुर्र होके आई है। खाना बनाई बहुत बोला था यार। हाँ? फुर्र होके आई है, फुर्र होके आई बाटे, जाऊ काम बहुत ज्यादा करती है बुढ़िया, काम बहुत ज्यादा करती है। तो तू का करबू? हम लोग के अगर, हम लोग के जैसा अगर मौज मस्ती करना है तो कर ले। हे माई, हमरे ना समझ में आते भैया कि पैसवा कहाँ मिले थे पिए बदे दरुआ। कहाँ पैसा पाए रे? अरे तू क्या सोचती है रे हम लोगों की बात बनी है। हाँ, हम लोग जिससे मांगता हूँ वही दे देता हूँ। साइड बिजनेस करते हैं। भाई, ये तो भौजी अंग्रेजी भूके लाग। हाँ। अंग्रेजी पिए। क्या समझते हो तुम? हम भी पिए हैं। पार्ट टाइम बिजनेस करते हैं, पार्ट टाइम बिजनेस। माई, ये तो बिजनेस करत हैं। तू हमार बियाह करावा भाई, हमरे भूख लागल। हम लोग बहुत मस्त बिसलरी पिए हैं। बिसलरी पियत हईन। हाँ, टिकट कितने का था मलकिन? 200 का। 200-200 का टिकट लेके आराम से। हमार करे हे। मैकडॉवेल्स कहाँ टिकट निकालत है, कहाँ गए रहे रे, कहाँ पैसवा पाए हैं? पिक्चर देखने गए थे। पैसवा तै कहाँ पाए हैं? मेरा लोग का ना साइड बिजनेस है, ऑनलाइन धंधा है। हे माई, एक चीज बताई दी, भैया दारू पिए हैं, राम खिलाऊं लड़िया दारू पियत रहा, मरिए माई, भैया दारू पियत मरिए ये। अरे, काहे पियत है, काहे पियत है? कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, हम मरिया बस हम रोई बे, भैया। ए नगिनिया है, ए नगिनिया जब से आई ना, कुल सिखाई ना। काहे माई? अब ना अड़बी तड़बी बोलत। पीना हो तो बताओ। कहे माई, ई लड़की ना ठीक है, बियाह भाई एक दिन करावा ना तू। ए मलकिन। बोलो साहब, क्या बात है? जो बैग में रखी हो, लाके माँ को भी दे दो। अरे चुप रहो, ये नहीं। तू भी खा लेगा? हाँ? कैसे मैं लग रही हूँ? अरे भैया, तो काहे मारे हो? ए छोटके, देख मैं कैसे लग रही हूँ। एकदम कुकुर लागत है। कुकुर लग रहे हैं? चला, चला। हमरे भाई जिंदगी नाश कर दे, दारू जिंदगी नाश कर दे, भाग, भाग, भाग। खाना वाना बनाई है? खाना वाना बना है? मैं हल्ले टहरा था, खाना बनाया रे? साले खाना नहीं बनाता। भैया देखो तू बड़ा है। बुढ़िया को, बुढ़िया को धमका दे, बुढ़िया को धमका दे। तू बहुत बोल रहा है ना। ए भैया, माई जिन मारा, माई जिन मारा, मर गई माई हो। अरे राम हो राम, सोर धोई देत जब तक बियाह में। ए बुढ़िया, पकौड़ी वकौड़ी बनाई हो तो कुछ लाओ तीता तीता। सोर धोई देत। चला, अरे राम हो राम, ऐसा पेटवा पतोह ना रहा, ठीक बा। जब अब चढ़ उतरेगी तब हम लोग उठेंगे। चला साला, चला भाई, चला, बहुत मजा आ गया। अब हम तोहार बियाह कई छोड़ब, अब हमरे चैन नाई बाटे। ई तो हो गई, पता न कवन रोजगार सीखे बाटे, है गई हवा। भाई, हमें लगत है ना, बाबूजी पहले दारू पियत रहे, हमार भैया कबो ना पियत रहे, भैया सिखाए दे दारू पिए। नहीं सिखाए सा, बेटवा हमार ऐसा नाई रहा। हमार बियाह करावा जल्दी से, हमरे भूख लागल। चल, बियाह कराई। चल, अरे माई। कवने रंग के गाड़ी घोड़ा, कवने रंग का पहिया जी, कवने रंग का ड्राइवर साला मेरा भैया गोरा जी, कवने रंग के ड्राइवर। काले रंग के गाड़ी घोड़ा, काले रंग ड्राइवर जी, गोरे रंग का मेरा देवर भाभी लेके आया जी, गोरे रंग का मेरा भैया। दुलहिन। अम्मा। तू बिटिया जैसे आई हऊ, वैसे आपन परिवार संभारू बिटिया। अब अपने जेठान के देख के जिन चलू। टेंशन का लेउ अम्मा, हम संभार लेबै। हाँ, तोहार जेठान जवन हइन, न करे के सहूर, न केथऊ के सहूर, खाली ऊपर ऊपर रील उल बनाई के या खाली घूमे टहरे चाहत हिन। खाना पानी से नाय मतलब रखतिन, केहू परिवार से नाय मतलब रखतिन कि केहू परिवार के सेवा करें, केहू परिवार के देख रेख करें, घर दुआर अच्छे से देख रेख करें। बिटिया, ऐसन तू जिन बनू, आपन परिवार ले देख चलू, घरे में जैसन चलू कि जैसे परिवार आपन चल पावे, घर दुआर सही ढंग से चले। हाँ? हाँ। अम्मा, तू टेंशन मत ला, हमार मम्मी पापा ई कुल संस्कार ना दे हन कि जाई घर तोड़ दे। हाँ बिटिया, ऐसन चलू कि घर बन जाए, बिगड़े न। जैसे वो हमार महतारी, वैसे तू हमार महतारी हो। बस बिटिया, जब हमार महतारी समझबू, तो हम तोहे बिटिया समझब, तबे अच्छे से घर चले। हाँ, और अपन अच्छे से देख रेख कर जा, अपन देख बार ओर झार बांध ना आवा, खाना वाना अपन खाए ओइल जा, जा। समझदार तो देखात बा, पतो देखा। अच्छी त बा। हई राजा, 6 महीना में इतना मोटाने, पहिले सरवा इतना पकड़ात रहा, अब इतना ना पकड़ा। अरे, तो बढ़िया बढ़िया खाए के मिलत है, बियाह भइल जब से मेहरारू। शर्टवो उर्टवो मुझे कसाई बा। अरे जंघवा राजा हमार इतना मोट होइए। यार राजा, अब मोटाब, अब खूब कहो, मोटाब। हमरे आए 6 महीना होइ गया, आज तक हम तोसी कोनो डिमांड ना करे। हाँ, तब का भे? कहा थे हमरे नैहरे जौन मेकअप वेकअप के सामान रहा ना, कुल चुकी गए बाटे मेकअप के सामान। और आज ना घर में झाड़ू मारत रहे, हमार झुमको बच के टूट गया, ओके बदलवाए बा। कैसे टूट गए? अब टूट गया, इतना दिन से पहिने तो रहे, टूटे ना। तब और कौनो छोटवार ना हो काने में पहिरे भरे के? नाही, वो एक ही रहा। एक ही रहा? अब सरवा कैसे मेहरारू से कही कि हमरे पैसा ना बा? अबे तक त हम माइये बाबू भरोसे त हमार खर्चा चलत रहा। का भुनभुनात है? कुछ ना, चला ठीक बाटे, हम बदलवाए देबे, हाँ? ठीक बा। हाँ, चला ठीक बाटे, हम जाते तब। हे माई। का बेटवा? दुल्हनिया के झुमका टूटी बाटे, हमसे कहत हुए कि वह तई बनवाए दे। भबिया परेशानी बढ़ गई। कुछ पैसा वैसा धरे हो तू तो दे, तू जाई तो। हम कहाँ पैसा पाई? तब? तब का? अबे तक हम तोहरे भरोसे जियत रहे, अब लिया के अरे तो तू अकेले रहे, हमरे भरोसे जियत रहा, तो बाप तोहार रहा दे ले जाए, अब तो ओनहु घरे बैठ गए, अब हम कहाँ से देब? तोहू बेटवा सयान होइ गया, बियाह शादी हो, परिवार वाला होइ गया, तोहू कमा धमा। लेकिन भाई, खनवा के मारी त हम बियाह करे, फिर परदेसवा जाब त कैसे खनवा खाब? परदेसवा जाए बनाए खाए लिहे, जा कमा धमा, न कमाबा, मेहर बिहान टिकुली सेनुर मांगे, बिहान गहना गुरिया मांगे, त हम कहाँ से कमात हई, हम कहाँ से देब? हाँ माई, बतिया तू सहिए कहा, तो पैसा न रहे त का हुए? तब समझत है ना? चला माई, अब का करी, बड़का भैया तो एकदम नल ठोपाड़ा भा हैं। देखत त हया, जवन घरे क उर्दी उहउ जंगेले में नाई देत, पी पी आवत बा, कतौ हाँ पिक्चर देखे जात बा, ओकरी के न्याय जिन होवा, तू अपन घर चेता, अपन परिवार चेता। खाए बदे मरी अब, लेकिन भैया के न्याय न करब माई हम। हाँ, वो नालायक निकरियन, तोहरे दुई बेटवा देन भगवान, तू टेंशन जिन ले। अब जा, अब कैसो, अब धीरे भाई, दुनिया जात तो बनाई खात बा। तब हम जानत है ना, जब से उ आए, ओकर बियाह कई देहे, तब से हमें घरे में ना ठौरुक ना होई देहेस, घर उजारे छोड़ बनाएस ना कतौ। अच्छा माई, अगर उनसे मांगी 1000-500 रुपये देंगे, झुमको ओकर बनवाई दी। जातन मांग के देखा, देखा देथेन, वो पावे तोहरे ले लेही। माई मारे लगी हैं अब। मारहू लगी ही, और पही तोहरऊ ले लेही, जवन हमरे हाथ में देखत है। अगर खाली ओकरे नजर के सामने हमरे पैसा देख ले, छोड़ के लेके भाग जाए। हाँ, माई। हाँ, अब जबरदस्ती। भैया से बोले के मतलब घरे में किचाइन होए, और किचाइन होए तो हमार मेहररुओ जानिए कि इन्ने एकदम नीचे ही बाटे। हाँ। ऐसे बढ़िया माई, उन्हें लोगन से हम पूछबे न करी, अब धीरे से निकरी, अब कमाए। हाँ, हाँ, अब कमा बेटवा, अभी कहे में गुजारा ना आइबे, सोचे गुजारा ना आइबे। तब जाए भाड़ा किराया के पैसा कतो से माई केहू से ले दे के मैनेज कर ले तू, तो फिर हम निकल जाई कमाए। चला ठीक है, चली देखी, हेरी। देखा केहू से मांगा जा। चला, चला। नेटवर्कवा पता न कहाँ उड़ी गया। हे हो, तो उहे बैगवा साफ कर दे तू और हमार कपड़वा तई प्रेस कर कोई में धई दे तू, हाँ? अच्छा। हाँ, तई कतौ जाए के बाटे। कहाँ? टोकू टाकू जिन, बताई। जब जाए लागब त हम तोहसे बिना बताए न जाबे, बताई के जाबे, लेकिन तब तक ओके रेडी कर देना कपड़ा उपड़ा। वो कुल रेडी बाटे, जौनी दिन आई रहे ना, वही दिन देखे गन्हात रहा। हाँ, तो बैग धई के रखे है। हाँ, बैग वैग एकदम भर के धई दे। फिर अब हम बोलाइब देखी थे। हाँ, माई कहाँ बाटे? वो यहीं इधर उधर, देखा। अच्छा रुका, तो जा तू लेके आवा, हम माई के लगा है। ए हो। का हौ? वे बैगवा लेके आवा था। चिल्ला मत, आवत ही लेके ने। बतावत ना है कहाँ जात है? जात रहे परदेस कमाए। अच्छा। कौनो दिक्कत? अगर नाही, कौनो दिक्कत ना बाटे, कमाबा ना त कैसे चले? बस ये सही कहा तो। चला, हम तो सोची कहीं हमरे भौजइये के ना, तोहू तो न रोक देबू। चला, माई के ख्याल रखू। हाँ, ध्यान रखब। हाँ, और तो ये कायदे से सबके बनाए खियाए दू। भौजइया के देखत तनिको परछाई अपने ऊपर जिन पड़े दू। हाँ, काहे से ओकर सहूर हो बहुत खराब और मारी तोहू के बिगाड़ दी। दुई बात बोले तो बर्दाश्त कैलू ना। हाँ, चला, हम जैसन होई, हम पहुँचे के बाद फोन करब। हाँ, चली तई माई से मिल ली। माई और चली मिल ली तई। माई। का बेटवा? हम चलत रहे कमाए। हाँ बेटवा, चल। 12 बजे गाड़ी बाटे, 11 बजे बा, स्टेशनियो पे जाए के बाटे। हाँ, हाँ। हाँ। का रोवत है? कमावा धमावा बेटवा, तोहरा ही अच्छा परे। लेकिन माई, हमें दुल्हनिया के बहुत याद आवत हो, जाए के ना मन कहत हो। तोहरा दुल्हनिया के याद आवेला? हाँ, माई। कैसे कमावा धमावा? का करी माई, हम सोचत हई कि जाए के, लेकिन हमरे एक जने थो दुल्हनिया के पल्लू पकड़ के बैठा हन, मारत हन, घर उजाड़ के धई देत हन। जा रहा तोहू जा पल्लू पकड़ के मेहरी के बैठा। नहीं माई, हम बर्दाश्त कर लेब। चलो ठीक हो, का अच्छा, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। नहीं कमाए के मन कहे, जा अपन मेहर ले ले बैठत जा भैया। नहीं माई, हम जाब कमा भैया के, हम न करब। काट भैया तो अगवाए है ना, हम वैसे करब तो तोहार तो जियते मुँह आई अब। तब बेटवा। अच्छा ठीक हो माई, हम चलते ही। भगवान करे तू अच्छे से खा कमा, अच्छे से रहा। हमार लाल गयन। तनकी चली देखी। अरे माई हो, अरे बापा रे बापा, पियास लग गई। ए दुलहिन, दुलहिन, पानी द तनकी त। लियावा बहिनी, पियास लाग बा। ला अम्मा। द बहिनी। ला अम्मा, उनकर फोन आए बाटे। अच्छा, भैया के? अच्छा, अच्छा। द पहले बतिया ले, पिए बाद में। हाँ, हेलो। हाँ, माई पालागी। खुश रहा लाल। और कैसे बाटू? हम ठीक है, तू बतावा कैसे है? बाटी हमहू ठीक है ठाक है माई। अच्छा। और, हाँ, ई कहत रहे ना। हाँ, हाँ। कि दुल्हनिया काजे सेवा करत है कि नाहीं? हाँ लाल, दुल्हनिया बहुत सही बाटे। भौजी के नात ना करते? नहीं, नहीं। हाँ, तई ओके देखा चढ़ेस डाले रहू, नहीं तो ओके बिगड़े में टाइम न लगे। ठीक है, ठीक है। हाँ, ई कहत रहे माई। हाँ। कि घरा कमवा लगा रहा, तो उहे ढलैया करावे के बाटे। हाँ, हाँ। तो ऐसन हुए, हमरे लगे 5 लाख रुपये जुटा बाटे। अच्छा। तो 1 लाख रुपये ढलैया में लागे। हाँ, हाँ। और 4 लाख रुपये लगाए के जौन एकवा घरा बाटे, ओके पलेस्तर करवाए दे। ठीक है, ठीक। ओके ढलवाए दे। और बाकी माई, अब यहाँ 2-4 महीना हम पैसा ना देबे, काहे से कि जब बम्बई में जमीन देखी, उहे जमीन लेबे ना। ठीक है लाल, ठीक है। हाँ, अब तू टेंशन जिन ले, भैया के तनिको जिन सोचल करा, हम हई कमाए वाला ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब तनिको टेंशन जिन ले। चला ठीक हो माई, अच्छा रखा थई ना। चला बेटवा, चला रखा। हाँ, पालागी। खुश रहा, खुश रहा। अम्मा, पानी पी ले। हम पीब है, हला, लेके जा। जा अपन काम धंधा कइला, पीब है, हमहू चलत है दूसर काम करी। का रे हे दुल्हनिया, सुन। का हो दीदी? एहरी आव रच के। बोला। तू आई हो, बूढ़ा के मान बढ़वत हऊ, कहाँ लोटा पानी लेके दौड़त हऊ? कैसन गिराए दू दीदी? कैसन गिराए दू? पहले हम तू ना आई रहे तब कैसे पियत खात रहीन? उन्हें परचावत हऊ दाना पानी दे के, हाथ मुड़ दबाए के, बार झार बांध के। हे देखा दीदी, हम ना करब त और के करे? हम ना करब त हम ना दुलहिन है, हम ना करे जानत रहे, लेकिन हम सोचत रहे परचाय देत परच जइहे, कबहू अपने लगे ना लागे दे। तू नौकरानी बने आई गयो, नौकरानी बना, उनका रगना लगावा, उनके मुड़े तेल धरा, बार झारा, शीशा कंघी झारा, गोड़ दबावा, हाथ दबावा, जय दाएं खाना पानी मांगे, तय दाएं लेके पहुंची रहा, बिना मांगे पहुंची रहा। बूढ़ पुरनिया बाटिन, हम ना करब त और के करे? अरे बूढ़ पुरनिया अब है न्याय होई गए हैं, आई हऊ अपने जिंदगी के सांसत तू पालत हऊ बस। इनाय सज धज के टेंट पेंट होई के हेलो हाय करी, दुल्हा घरे नाय फोन बतियाए, वीडियो कॉलिंग, वैसे फोन कराए, मैसेज करी, व्हाट्सएप करी, रील उल एक एक चोटकार गाना उना गाय के रची भेज देवा करी। नाय तू है बुढ़िया, उहै बुढ़िया, बुढ़िया लेके परी हऊ। बुढ़िया के तू है नून तेल लकड़ी आए, और दुल्हा के चक्कर में नाय सोच पे आवत हऊ। इतनी बढ़िया, इतनी सुंदर तू क्यूट के बाटू, अच्छा अच्छा खेसारी लाल पे वीडियो बनाऊ तू, टनटनाए के वायरल हो जातू। हे देखा दीदी, फालतू बकवास हमसे मत करा जानू। ना बुढ़िया के परचय, और दुल्हा घरे नाय बाटे, अगर दुल्हा के सुख ले चाहत, आरी बगले हर भर लड़कियां हन मुँह मार लेवा करा। तहार मती मारी बा, तहार बुद्धि जरी के बाटे, ई का अंड बंड बोलत हऊ? अंड बंड नाय बोलत है, तोहरे फायदा भी नहीं बोलत है जानू। हे देखा दीदी, हमार फायदा मत ई 2 देखावा। दिन के जिंदगी है, ही जर के राख हो जाए, कुछ संगे जाए न। हे देखा दीदी, अपन ज्ञान अपने लगे रखे रहा जानू। आपन ज्ञान अपने लगे त रखे है, अपने त मरबे करबो, तोहरे पीछे पीछे हमहू के मरई। चला, हमें मरे दा। हम सही नियम से चलत रहे, बुढ़िया सारा काम अकेले करे, अपने से मौज करी, जौन ऐसे ही खाऊ ना झंडायस। तोरे शरम ना आवत बाटे, ऐसे बोलत हऊ। बुढ़िया इतना कमवो करत तब मोट के बा, और हम सब काम करे बैठ खाई तबो ना मोटात है। और बढ़िया से रील बनाऊ तू, नगिनिया डांस कर तू, हाँ का वाह, सब कहत वाओ। और तू ना बुढ़िया के लोटा पानी लेके परी हऊ। हमार मूड मत खराब करे, हट जा। हट जा। हटबू ना तू? बुढ़िया कहा नाई करे के बस। ई माने ना, ई माने ना रहे, अपने न रहे। एक बुद्धि केरे के बा। बेटवा हमार जना पैसा पठाए, पलस्तर कराए दे घर, पुट्टी कराए दे, टाइल्स बैठवाए दे, इतना अच्छा एक घर इहौ ढलैया कराए दे, हमार काम कंप्लीट होइ गया। इतना बड़ा सपना हम ना सजाए पाइत। लाल हमार गैन, हमार आँखी के पट्टा खोल देहन। एक रहा ही बड़का हमार बहरिया के बिया फोरत रहा, अराब शराब पी के एहर ओहर झूलत गिरत रहा। छोटका के हमरे जना इतना सहूर बा। भैया हमार फोन आई गे। हाँ भैया। हाँ माई, और हाल चाल? और हाल चाल बेटवा ठीक बा, अपन बतावा कैसे बाटा? अपन और सब तोहार सबका आशीर्वाद बाटे। अच्छा। हाँ, और भैया रहत हन कायदे से कि नाय? अरे भैया, शराबी कबाड़ी कभो कायदे से रहत हैं? अच्छा, चला ई कहत रहे है कि पैसवा भेजे रहे घरा, कुछ कमो होई रहा कि नाय? अरे लाल, तू तो हमार जान लिया ना कि नसीब खोल दिया, अब तोहार तो खुल गई बे। कमात है, इतना अच्छा पैसा कमात है, घर दुआर एकदम कंप्लीट कराई देहे। अच्छा माई, ई कहत रहे टाइल्स बैठवाई देहे, पुट्टी कराई देहे, प्लास्टर कराई के एकदम चमचमाई लिया घर। अच्छा माई, एकवा घर ढलाई गए? अरे लाल, एकवा घर ढलाई उला के एकदम कंप्लीट होई गए। अच्छा, भेजे के पैसा भेज देई, तो वो प्लास्टर करावे बदे, लेकिन माई ने तीन ठे फ्लैट लिए है। अच्छा, तीन फ्लैट लिए है? हाँ माई, तीन ठे फ्लैट लिए है और एक ठे जूसे के धंधा ही चालू करे है। अच्छा, अच्छा, जूसे के धंधा चालू करे है। और एक ठे माई, बस खरीदे है। अच्छा। हाँ, बस ये वही स्कूले में लगाए, 3 लाख रुपया महीना उस आई। अरे लाल, बहुत अच्छा, बहुत अच्छा, तू इतना लगाए देहे है, तब तो घरे बैठ के पैसा पइबा। अब तू चला आवा अपने परिवार में, कुछ दिन परिवारों में रहि ला। हाँ माई, सोचत त हई, काहे से कि अब तोहू सबके देखे ताके के मन कहत बा। हाँ, हाँ। हाँ, तो माई देखा, अब 2-4 दिन में हम आइत है ना। ठीक है बेटवा, ठीक है, आई जा, आई जा। चला ठीक बा माई, रखत हई। हाँ, निराल पैसे थोड़ा हरदम देख जात है। हाँ, अरे, अपन परिवारो देख जात है। हाँ माई, नाही तो अपन स्थिति देखे के बाद माई ने घर आवे के मरा हमरो कहत रहा, लेकिन इतनी स्थिति खराब रहल है, ई मारी इतना दिन टिक गया, और देखा इतना दिन टिक गया, इतना पैसा होई है। इतना दिन टिक गए, इतना बनाई ली है, अब तो घर बैठा रहबे तबो तोहरे पैसा आए। हाँ माई। हाँ। अब ना टेंशन हो। अब ना टेंशन। चला अच्छा ठीक बा माई, तो इसे देखा थी केहू आइल बाटे, अब फिर बाद में बतियाई थे। ठीक है, ठीक है। हाँ। अब हमार लाल एकदम घर बैठे पैसा पाई। चला, अब हमार इतना खुशी ना आया मात, हमार बच्चा इतना कमायन। ओ मलकिन, मलकिन। छे, का ना दियाड़ू? अभी सवेरे से एक पैक लगाया, लेकिन पूरा चढ़ा नहीं है। 100-150 रुपए देती, एक पैक और लगा लेता, फुल हो जाता। दिगाड़ू, तोहरे दरुए दरुए परा बा। देखत हा छोटकू जने कमाए धमाए के का का न बने बिगाड़ लेत हन, बस लेहेन है, बिजनेस बड़ा केहेन है। घर दुआर देखत हा कितना बढ़िया बनवाए लेहेन, एकर डेंटी पेंटी कराए देहेन, बिहान अलगही न देहित का करबा? अरे मलकिन, मत सोच रहे, छोटा है, उसको चरा दूंगा। का चराए देबा? उसको भगा दूंगा यार। जब मनई के दामाद हमा, देखत हा, उ रानी बन के बैठत बा। जब तक वो नहीं बोलता, आराम से रहो और जबरदस्ती। अभी कुल बहुत कैली है मौज मस्ती, अभी कुल नहीं करेगी। अभी हमें कोई परिणाम नहीं मिला है कि मेरा नहीं है इसमें। जब एक में रहता हूँ, आधा आधा है। ना दइहे तू का करबा जब पैसा ना दे? तू कुछ मत बोल यार। ओनहु तो लड़किया हन, एक कमाई धमाई बनाई बिगाड़। अच्छा, तू ये बता, मैं तो कमाने जा रहा था तो रोका कौन? रोकी तू ही थी ना भाई। अरे अब तो हमसे बहुत बड़ी गलती हुई, बहुत पछतात है अपने आप के, बहुत ये घर ही बनाए देस तो और का बनाए बतइबे? अरे घर तो है मजाक लाग बा, घर में बहुत पैसा लाग बा। और कुछ करेगा? अरे बस लेहेन है, गाड़ी लेहेन है, और अब अलाट पलाट दुनिया को लिखाए हैं बम्बईया में। यानी हमार कुली में हिस्सा लागी। एक काम ना लागे, ना दही। अरे तू मत बोल, राखी बांधने गई थी, 200-400 मिला कि नहीं, लाओ पी लेता हूँ। हे नदिग्याड़ू, होश में आई जा, बेहोश जिन रहा, जबस जागा तबे सवेरा। और मैडम जी, कमाना धमाना नहीं है रे, आप उनको ऐश करना है, छोटा कमाएगा, बड़ा मौज करेगा। पगला जी। ए, यहाँ का बड़बड़ बड़बड़ फाने है? हाँ, एक जने आए हैं, तोहे बोलावत हैं दुआर में। जा, तोहर दोस्त आए हैं का? के आए अम्मा? अरे कोई होगा, छोड़। अरे उठ बा। 100-150 मिलेगा पीने के लिए? चला ना, कनवा उचार के वहाँ पहुँचाई तो हैं। चल देखता हूँ, कोई आया होगा मौज मस्ती करने, दारू सारू लेके। चल। पगला जिन, होश में जा, मनई नहीं कमा धमा। हाँ चल, आ चल माई, चल लाया होगा पैक वैक मार लेता हूँ। अरे माई, अरे भैया भोला। हाँ भोला। अरे आज चढ़ेगी क्या रे? चढ़ेगी नहीं। हाँ भाई दे, मैं जान रहा हूँ पैक तू लाया है। 1,41,000 रुपया जौन देहे रहे, ओकर सूद ब्याज लेके 5 लाख रुपया होई बा, पूरा ही लगे मार देते। कहो भैया के 5 लाख रुपये तू दे है? 1,41,000 ले रहे हैं, सूद ब्याज जोड़ के मैं तेरे से क्या बोला था, जब तक मेरे माई बाप जिंदा है तब तक वो मालिक है, चाहे 10 लाख दियो तो मांग ले। माई बाप से ना मतलब, हम तोसे लें। अरे मांग ले, मेरा छोटा भाई कमा रहा है, अरे तुरंत फेंक देंगे। जब तक बूढ़ा बूढ़ा हुआ तब तक कौन मालिक? मांग ले, मांग ले, मांग। अच्छा बूढ़ा, 5 लाख रुपये तू दे। का बनाए बे 5 लाख के? 5 लाख हुआ तू दे दिया, कैसे पूछ के देहे रहा? दे दे माई, दे दे, छोटा भाई कमा रहा है। बताओ, तू देत हमसे पूछे रहा? अरे। भैया उसी से ले ले, वो मेरी सब कुछ है। दिमाग खराब करे, पहले बता, देबे कि नहीं देबे? मेरी माँ जब तक है तब तक मैं हाथ नहीं लगा। जिस दिन मेरी माँ जवाब दे देगी या मर जाएगी, उस दिन मैं कर्जा दूंगा। हमार लड़के ना हऊ। अरे अभी बोली कहाँ तू भाई, तू अपने मन से बना के बोल रहा है। माता जी, तो पैसा में 5 लाख रुपये दे। 5 लाख रुपया तोहई कैसे देई? देत के जब माँगे तोहसे, त हमसे पूछ ले होता कि हम देत हई। मतलब, काहे, मतलब, तू पैसा ना देबू? अरे, जो मेरा भाई कमा रहा है, उसमें मेरा आधा हिस्सा है, दे। आधा हिस्सा है, जा कमाई के दे। आधा हिस्सा केथम न लागे, जब तक कमाई के न देबे। घर बनाइस, दुआर बनाइस, फ्लैट बनाइस, बस बनाइस, चारों ओर लेहे देहे बाटे, जब तक तहूँ कमाई के आधा न देबे, केथम न पाइबे। ए बूढ़ा, एक्के पेट में दुनू चुप रह, अच्छा, तू जिन बोला। एक्के पेट में दुनू जने पैदा भएन, दुनू जने के देख परे। एक्के पेट में दुनू जने पैदा भएन, दुनू जने कमाए, दुनू जने बंटवारा कर दे बराबर। ना, ना। भैया। तोहार बात गलत। 15 दिन के मोहलत दे, हम भैया तोहार पैसा दे देब। 15 दिन के ना, हम 5 दिन मोहलत देत है, हमार पैसा ना मिला, मार खपड़ई सपड़ई फाड़ देब। ठीक है, चला। माता जी समझाए तो हमार 5 दिन के अंदर पैसे 5 लाख रुपये चाहिए। भैया। माता जी काहे के समझाए दे? चला भैया। हम जाई? हाँ। अगर ना मिले, समझ लिया, फाड़ फाड़ देब। ठीक है। चलत है। देत के ना पूछेन, भोला है ना लोला आए हैं। अब आई कहीं माता जी नहीं देई। तोर केथम नहीं हिस्सा देत तोके। अब जौन ऋण कर्जा बनाए जाए, कमाई दे। का रे मलकिन? का? अब का करी रे, लागत घरों से निकाल हम ना जानित का करी, जवन मन कहे तवन करा, जा पैसे लियाओ, बस हम पैसे जानित है। चाहे जूता सिए, चाहे कोहड़ा बेचा, चाहे सोनपापड़ी बेचा, चाहे पल्लोदारी करा, जवन मन कहे तवन करा, जा। अरे हम कुछ ना सीखे, जूतवो से सिए ना जानित। अब से जा सीखा ना। अरे हमरी माई, तहीं तो पूरा हमार जिंदगी लाए दी रे, तोहरे बतिया त मानत चला गए। हमरे कम बुद्धि रही का, तोहरे कम बुद्धि रही? हाँ। अच्छा, हो सके छोटका आवइ, तो ओकर मतिया उतिया फिरे हमार हिस्सवा लगावइ। ठीक हौ। का रे मलकिन? का? छोटका कौनो खबर वर लाग कब तक आए? तो सरवा मारे 1.5-2 करोड़। सुने, आज तो वही हैं। आज वही हो? हाँ, फ्लाइट से टिकट रहा। कहत रहन कुछ ले देख ना आए, वैसे ही आए, बूढ़ा बतिया। चल, आज उसे आ जाए, जबे तबे चल मिल लेवा जाए। माई का करे रे, भाई हो ना, भाई के दुख जाने माई, पता न काहे बदला तू माई। भाई बस मान ले, आ तरीका चलत ही ने, क्रीम उरीम लगाए, मुँह साफ कइ ले, इनो उनो पी ले, ना जनाए के दारू पी थे, तब सुधर गए भैया। कहो अम्मा। का दुल्हन? इतना टाइम होइ गया, अभी तक आए ना आए? हाँ हो, हम तो रास्ता जोहत हई है। आवे के कहे रहन, फ्लाइट से आवत हन, हदन से आ जाते हैं। बहुत, अरे माई, पा लागी। अरे हमार लाल, बैठा, बैठा, बैठा। अरे बड़ी राम राम। और माई? बहुत गर्दी रही का? नाही, फ्लाइट से आए ना, हवाई जहाज से। हाँ, समझत है। हाँ। हाँ। और मजे दुबराई उबराई हो कैसन? अरे बेटवा, जानत है, तू चला गा रहा, तोहरे टेंशन में हरदम रहा है। अरे, तो कहे तो है कि खाए पिए जा, हमार टेंशन जिन ले, देखत हो हम कितना मोटाई है। हाँ। पहले माई हमरे खाना ना बनवे आवत रहने, हाँ। अब एक से एक हम खाना बनाई दी। अच्छा, और अपने हाथे बनवत खात रहू तो बनाई आज हम तोहें अपने हाथे बनाई खियाई। अच्छा। हाँ, और हो? ठीक बाटी। माई के सेवा करत हू कायदे से? एकदम देखत ना है, शरीर टनटनाई गे बा। अरे, जे सेवा करे हो, माई सुखान जात बा। नहीं, नहीं। अच्छा। सेवा करत रहे, खाना पानी सही देत रहे। भैया भौजी कहाँ हैं, ना दिखात हैं? एक एक गिट्टी हमार बीन के सही से रख, और ऐसे करत है गिट्टी में खोच आ जाए। अच्छा साहब, फुलका ना एकदम। हाँ। ए साहब, एक बात ही पूछत हई। का? लगभग आज 6 महीना से तोरी यहाँ काम करत हई, केतना दिन कइले हमार कर्जा पट जाई? लगातार कम से कम 20 साल। ये गिट्टी पूरा गोलिया, ओकरे बाद पूरा हमरी क्या खाना पीना बनाए खियावे के बाटे, हमार गोरू भैंस कुल देखे के बा। अच्छा साहब, हाँ, तब कर्जा पट गया। पूरी उम्र हमार खत्म हो जाए। खत्म। 1 मिनट तनके काम रुकवाई दे। हे, हाँ? छोटकू जने आए हन कमाए के, चलता तनी मिल लेता। साहब, तनिका हम तोहरे कुछ जुगाड़ से जात रहे, अगर होइ जाए ना, हम फाइनल कइ देब। आधा घंटा के समय देत है खाली हम। हाँ, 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 हाँ। आधा घंटा में आ जावे ना? हाँ, एकदम साहब, आई जाए। ठीक हो, जो। मैडम जी, तू गोलियावत रहा, हम आई। नहीं, चला, हम चलत है, एक बाद में गोलिया ले। ठीक है। जल्दी जा। ठीक। लेकिन आधा घंटा के अंदर तुरंत आ जाए। ठीक है साहब, प्रणाम सर। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। दाइल दे, गोलवा दाइल। आधा घंटा में जल्दी से आ गया फट से। अगर नहीं आया आधा घंटा में तो बताया, 5 लाख के 10 लाख कइ दे फिर। के छोटका? भैया, पा लागी। छोटकू जने आई गन कमाई के? देखात ना बाटे। कैसन होत है भैया? ये तो है लहंगा लियान का? और का? भैया। छोटकू, नमस्ते। अरे भाभी, पा लागी। नहीं, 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 छोटकू नहीं। हम ही कहत रहे ना भैया, हमरे ऊपर तनिके 5,44,000 कर्जा होई के बा। माई से तनिके दे देता हो भाई। देता। कैसन कर्जा कहा दन माई? पूछा का के है हम कर्जवा लेके? एक दान कर किडनी खराब होत रहे, दवाई लेत रहन चोरी चोरी। हाँ। किडनी खराब होत रही, देखो दे, हमें बतावत गया। भूतन के दारू तो मारे। माई से मांग ले होता पैसा ना, माई न देतीन। लात से मारत रही। माई, भैया कहा था 5 लाख रुपये दे। ना, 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 पैसा वैसा ना मिले, जाए कमा। अच्छा का भैया। इतना दिन से बनाया है? अच्छा तब भैया, तो पिक्चर देखे जात रहीन बैग टांग के, क्यों जोरत रहीन? दारू पियब ना छोड़ेन ने। नहीं। भैया का पैक जुगाड़ हो जाएगा। एके कुछ जिंदा, एके देबा ना त न कमाएन धमाएन, मेहनत न करे, भैया, एके हमारा बन टहरे। सुना, हम कहे जौन बम्बई में फ्लैटवा लिखाया है, तो ओमा हमार हिस्सा तो होबे करे। काहे ना होए छोटकू, होए ना। दारू पिए जा। अच्छा, ई घर में भाग ना मारे। केथा में ना आइबे। माई से बतिया लेंगे। केथा में ना तोहर हिस्सा। माई हमारे या मान जाए। ना, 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 ना। माई हमार हिस्सा लगा दे। मान जा, गलती हो गई। केथा में ना हिस्सा लगाई, जा कमाई के आधा आधा तब दे। तू देवाई दे। तब तो बहुत कहत रहू अम्मा के सेवा का करत बाटू, रील चला बनवा, अब का भा बाटू? अम्मा थोड़ी कमाई बनाए हैं छोटका, वो तो भाई कमान है। अच्छा छोटका, जौन गलवा ले है दो तीन ठो मत बा। एक काम हम ना कुछ कह पाई भैया, है ये माई मर्जी है, माई जौन कहा है। बस ये माधा सिटिया। अच्छा बस ये में। अरे भैया, माई जवन कह दई है, माई तू सब बतिया ले जा। अच्छा, के जवन 26.5 लाख के ले है लटवा ऊ? अरे भाई, दारू पिए से बाज नहीं बे। हैं? दारू चाहिए, पहले नंबर तो उसे कहा था कि एक पैक पिया अच्छा, दे। एक के बात कही, हाँ। अगर हम दारू पिए छोड़ दे तो हमार हिस्सा लगाई देबे। कान पकड़ा। दारू पिए छोड़ दे, जाए कमा। ए दारू, कमाई दे, कमाई के आधा दे, तब तोहार हिस्सा लगाई। आधा दे। मान लेबा ना त कमाए धमाए ना, ये बेवड़ाई करे। ऐसन माई हम इन्हें कह दी नहीं, हम तोहे नौकरी दिए थे। हाँ। हिस्सा अबे ना बतइबे, हाँ, सोच रहबे करी इनका। और का? लेकिन इन्हें ये सब का छोटकवा, का बुनबुनात है, हिस्सा देबे का? ई कहा थे नहीं, हिस्सा तो न मिली। हाँ। तोरे ऊपर तरस खाई के एक काम कर सकी थे। का हो? दारू छोड़बा तब। हाँ। हे छोटका, तू अपना रानी बन के बैठी है, हम रानी बनवाई दे। हाँ, तो रानी बनावत है। तई सुना, हाँ। दारू छोड़ देबा, हाँ। हम अपने कंपनी के तुहे मैनेजर बनाए देब। 50,000 रुपया तनख्वाह देब तोहे। अच्छा। मंजूर बा? घर वरा न मिले? कुछ न मिले, आधा कुछ न मिले तोहे सबके। मलकिन, चल ई मंजूर बा, जाई कमाबई करी।